बनवारी के माई चलबू, तोहरे सब यहीं बैठी रहबू और देख ले हम स्कूटी लाई देहे। अरे भौजी, भैया देख ले स्कूटी लाई देहे, चला, चला भौजी जल्दी से। तू तो भौजी का जनी का मुँह बनाए सुबेरे से बैठी हऊ। आ चल तू ना बहिनी, का हम मना करत हई? आ चला, तू तोहर भैया चला, हम आवत हई। ए स्कूटी अब कई जने बैठबे, दोनों जने चला। हमरे सब चलब भौजी, तो तू कैसे अइबू? केथुआ से अइबू तब? अरे हम आवत हई, हमार टेंशन ना ले जा, तो लोग चला। देख बनवरिया के माई, हम तो इहे कहब, चल पहले लड़किया देख ले, अगर तहिका लड़किया ना निक लागे तो ना बियहवा के है, तो का मुँह बनाए सुबेरवा से बैठी है? का हम जबरदस्ती कहत हई करे क्या? अच्छा चला, चला जल्दी। चला भैया चला, हम तो तैयार है, हम अपने बनवारी भैया दुल्हन देखे चलब। चला बहिनी जल्दी चला, देर ना करा। ए बेटवा, बेटवा, ए बनवारी बेटवा। हाँ माई, हाँ, बोला का कहत हऊ? बेटवा, हमरे सब चलत हई, और तोहार मन कहे तो तुहू आया, हाँ, एक स्कूटी लइ लिहा, मन कहे तो आया, और नहीं आवे क होई तो हमरे लोग देख के आइब। जा माई, तोहरे लोग तो देखत है, तो का हम देखे आई? ठीक बा बेटवा, ठीक बा। अच्छा जल्दी जल्दी चला, तोहरे लोग तो बहुत टाइम करत है या। हमार बेटवा संस्कारी बेटवा है, ऐसन वैसन बेटवा थोड़ी है। हमरे लोग जौन देख लेब उहे ओका पसंद बा। अरे समधी, निकरबिया? अरे हमरे लोग का बलाए लिहा, आए आए बैठा है ना, तोहरे कौनो व्यवस्था बा ना कुछ, एठू खटिया दुआरे रख दिहा। अरे समधी आवत रहे है, का करी, तोहरी केतना बड़ मनई नाय है, समधी किसान मनई है, हमरे जानत है या कुछ बा ना, उहे ठी बिटिया का लावा। आज तक हमरे औराद औलाद नाय भएन समधी, हमार मलकिनी खतम होइ गई, वही एक ठू बिटिया बा हमरे बस। अरे तो समधी का हम कहत हई तू हम्मे धन दौलत दे, हम धन दौलत नाय मांगत हई। अरे राजू कहत रहे तंची दुआरे मुहारे रहा, अब हमरे लोग आएन और तोहरे दुआरे केहू नाय। हाँ, हाँ, गलती होइ गई समधी, मानत हई गलती करे है। अइसन बा समधी, हम कौनो खातिर भाव नाय कइ पावत हई, ये खाली चाय बनवाए रहे है, कुछ और नाय खियाए पावत हई। जा भैया जा, का जानी कौने दलिद्दरे खिया बियाह करे आया है। ए, कौनो चीज खियौतो नाय बा। सोच के चली रहे, अब पकौड़ी उकौड़ी पाइब, चाय पाइब, ब्रेड पकौड़ा पाइब। ए, तौने देखत है, ये सिर्फ चाय धई उठा लाई के। हाँ बहिनी, अब अगर तू नहीं आई होतू तो कहतू कि भौजी झूठ बोलत हैं। ए, तुहू देख ले अखिया से अपने भैया करतूत। देखत है भौजी, देखत है। अच्छा, तोहरे लोग के मुँह बंद रहे कि मुँह चलते रहे? केहू के दुआरे आए के ओके बेइज्जती करत है। अबे आदमी सुने तो कैसे लागे? ए समधी, बिटिया के बलावा देख जाए और चाहिए वही अब पियत है, जाने? और तो इनके सबके बात में नहीं आया, इनके सबके मेहरारू के बात जनबे करत है। नाही समधी नाही, जब गरीब है, चाहे जवन जे कहे कुल सुनब। ए बिट्टी, बिट्टी, आवा जल्दी। हे समधी, बहरियन मुँहा करब, हमार बिटिया आए के खड़ी बिया। अब पूछ ले जवन पूछे आछे खोए। भौजी, भौजी, ई त लड़किया मोका बहुत मोट के देखात बिया, और घेचही घेचही देखात बिया। ए दीदी, हमहू के लड़किया नाई निक बिया। ए लड़किया के देखत हो गटैया कैसे बाटे, घेचही घेचही वही में। अब केतनी मोट के बिया ई भैंसी अस के। ए तो हमरे बेटउआ के तोप ले। भौजी, आ चला भाग चला, हियाँ रहे लायक नाई बा। ए है लड़की देखे ताई आए रहू है। का हो, ये तू देखे रहे है, कहत रहे लड़किया बड़ी सुंदर बिया, ए देख लेउ है। अरे उ लड़किया सुंदर बिया, तोरे लोग एक दिन देखत है, एक दिन देखे वैसे लागत है। और हम बराबर आवत जात रहित है। बिटिया, पढ़ाई ओढ़ाई किहे हउ तंचो? नाहीं बाबूजी, पढ़ाई ओढ़ाई नाहीं किहे हई। हमरे पिताजी बहुत गरीब रहे हैं, ये खेती बाड़ी करत हैं, नहीं घरे रहत हैं, नहीं घरे हमहू रहित है। अगर कमात धमात होतन हमरे पिताजी, तो हमहू आज पढ़ लिख के कुछ बनी होइत बाबूजी। खाना वाना त बनावे अउते होई बिटिया। हाँ बाबूजी, खाना वाना जवन बनवइबे कुल बनावे आवत है, खाना वाना बनावे आवत है। तब का रे, का और चाही? ले बिटिया, कुछ लाए नाय पाए रहे के लइहे पैसा, यही अपन बनवाए लुहो जवन बनवावे क होए। ठीक बा बाबूजी, बनवाए लेबे। देखत हउ भौजी, देखत हउ, अपने सबका लड़की सुंदर है ना ब्या। आ देखा कैसे पैसा लुटावे बैठा है। आ ए भैया के देख ला, दान के चौरा बैठा है। लुटावे द बहिनी, लुटावे द, अब हियाँ बोलब ना हम। अच्छा समधी बतावा, अब हमरे सब चलत है। लड़किया कैसे लाग भैया, बताया ना? ए लड़किया सुंदर ब्या भैया, हम तो लड़किया पहले से देखे रहे। जा बिट्टी घरे में, हैं, जा भाग जा। हे बहिनी गइन, हमहू जात हई, तू अपन स्कूटी फिस्कूटी लेके आया। देखा समधी, हमार तहार बियाह अब पक्का बा, हैं? अब नाही ना समझा, अब तो बियाहे के तैयारी करा, हम अगले महीना बारात लेके आइत है। ठीक बा समधी, जब कहत है त नाही काहे समझब। कहाँ हम एतना गरीब, कहाँ हमार समधी एतना अमीर, का जनी कैसे हमरे बिटिया के पसंद है कइले हैं। अब तो हमें बहुत टेंशन होइ गया। हमरे मलकिन हमार साथ छोड़ के चली गइन। एक ठो बिटिया रही, ओहू के एक महीना बाद विदा कइ देब, हमरे साथे केहू ना रहि जाए। अरे, हम्मे कहे रहिन यहीं आया पेड़वा के निचवा, अरे, अपना अबहीं देखावे नाहीं किहीं। आई गेन हो, आई गेन। हम जानत रहे तू आई के वेट करत होब्या। अच्छा, ई बतावा, का बाबूजी कहेन अम्मा जी? सब राजी होइ गए हैं न सब। अब अगले महीना बारात लइके आइत है तोहरे दुआरे। ठीक बा जी, ठीक बा। चला तब अपने घरे, नाहीं त अब्बे हमरे बाबूजी देख लेइहें त बहुत गुस्सइहें। अरे ठीक बा हो, तोहका देखत नाय रहे एतना दिन से, हमरे चैन नाय रहा, हम कहे जाई तनकी मिल आई। भल किहा आई गया, भल किहा, लेकिन अब्बे बाबूजी हमरे देख लेइहें ना त गुस्साए लगिहें। ठीक बा, फिर चलित है, आपन ख्याल रखू, और केहू के पता ना चले कि हमहू तुहू बियाहे के पहिले से एक दूसरे का जानित है, न तोहरे घरे वाले न हमरे घरे वाले, केहू कानो कान खबर न होए पावे। अरे जी, कैसे पता चले जब तू ना बतइब्या तो? हमरे बनवारी बिना हमका देखे रह नाय पउतेन। भौजी, हे भौजी, अब जा जल्दी जल्दी बुलाए लावा आरी पड़ोस वाले का। अरे उर्दा चौरा छुई ल्या, आज से दसई दिन बियाह रहि गया बा, कहिया गाना वाना गाई जाए। हम तो सोचत रहन दीदी, जा तू बुलाए लो तू। ठीक बा भौजी, जात हई बुलाए लेइत है। ए बहिनी, ललका दखिनहा, ए ललका दखिनहा। का है बुआ, काहे बुलावत हो? हे बहिनी, भौजी कहिन है कि जा सबका बुलाए लावा, हम उर्दा चौरा छुई दें। अहे बुआ, हम तो अकेले हई, दखिनहा चली गई नैहरे, उनका पता ही ना रहा है कि आज चाची खिया उर्द चाउर छुई जाए। अरे चला बहिनी, अकेले हो तो का भा, तीन जनी तो होई जात है। हे भौजी, हे, जा सुपवा उपवा लइके आवा, आवा जल्दी। दखिनहा चली गइन नैहरे, उनका पता ही नाय रहा। चला, तीन जनी है भौजी। ई हमरे नंदिया आइ के हमरे घरे हमार नरक करे बा। जवन कहावत नाय कहा बा कि घर दुआर भौजी के ननदी के लबलब, उहे निहाद ब्या। हमरे भतारे कमाई पे आइ के हमरे ऊपर कुल चीज को देखइहे, भौजी एका एस करा, भौजी ओका ओस करा। ठीक बा बहिनी, तोरे लोग बैठे, हम जात ही सुपवा उपवा लइके आइत है। ललका भौजी, ललका भौजी, तू नाय जानते हो, जवन कहित है हमार भौजी कुल उहे करत ही कुल। आ सोचत है ना, गरीब एक घर के पतोह आए आवे दे, आए खूब काम करवाई वो से। भौजी हमार मानत नाय रहिन बियाहवा, लेकिन हम कहे नाही भौजी, बहुत सेवा करे, बहुत तब मानी है। और जानत हो ललका भौजी, कुछ भौजी से हमरे कहू वहू ना, लेकिन हम तो अपने चालाकी में हई, अपने चालाकी में आए तो हम आपन खूब काम करवाई। दिन भर कह देब, दुल्हनिया मूड़ पिरात बा, दुल्हनिया गोड़ पिरात बा, दुल्हनिया खाना लाओ, कपड़ा धो, का दिन भर भिड़ाए रहबे। जा बुआ, ऐसा नाय करे के चाही। ए, उहो केहू के बिटिये है। ए, गरीब बाप रहे तो काऊ करे ओका। ए, छोटकी बूढ़ा का जानी केतना देर लगावत हैं। ए बहिनी, ललका, जा तू अपने घर सुपवा लेहे आऊ, तू हमरे एक्कै सूप रहा है बहिनी। अच्छा ठीक बा चाची, जात हई। अब तक इहे बताए होत तो हम लइके चली आए होई जब से लखत रहे। ए देखा बहिनी, वो एक्कै सूप बा, एक्कै से बनावत बनाए डारा। अरे नाही चाची, दुई सूप तो चाहबे करी। हाँ बुढ़ऊ, हाँ बोला, हाँ काव कहत हया? कहे के नाई चाही भौजी, कहे के आजकल के लड़के बियाह परा ना कि फोन लइके बतियाए शुरू कई दे हैं। तू तो दीदी हरदम बोलत रहत हू, हमरे गुस्सा लागत है, बीचे बीचे में टुपकत रहत हू। का जानी किस बात ये बेटवा बतियात बा। हाँ बाबूजी, हाँ, काव भा है, कैसे? कैसे भा है? अरे बाबूजी, अरे बाबूजी, बाबूजी। हाँ बेटवा, किस बहुत दुखी हया? ए, तहार अम्मा उम्मा देखत है, तोहरे बियाह की तैयारी करे हैं, और तू किस मुँह लटकाए हया? अरे बाबूजी, का बताई, का बताई बाबूजी, अबहिन के बुढ़ऊ फोन केहे रहे हैं, कहत हन कि लड़किया कीड़ा काट लिहिस, खतम होइ गए। अरे बाबूजी। ई का भा बेटवा, का भा? बियाहे से पहिले हमार पतोह मरि गए। अरे बहिनी, भल भय मरि गए, भल भय। हम मनावत रहे ओकरे घरे बियाह ना होए, तो जान ले एक ठो कर्मठ करत रहे है। अरे जा चाची, ऐसे केहू के ना कहे के चाही। ए मलकिन, चलबू? चला तनकी उनके घरा देखि आई। उनके तो बेचारू पहाड़ टूट गया, एक्कै ठो बिटिया रही, उहो मरि गए, मेहरारू उनके मरिन गए रही। ऐसन बाजी, जा तू चला जा, हम काव जाई। अरे हमार बहिनी, अरे हमार बहिनी, हम्मै छोड़ के चली गऊ बहिनी। अरे हमार बहिनी, अरे हमार बिट्टी, अरे हमार बिट्टी, अगर हम जानत होइत तोहका सपवा काटे, काहे का पठइत खेतवा में बिट्टी। हे समधी, चुप मारा, चुप मारा, जाना। ए, जौन तोहरे ऊपरा पहाड़वा टूट, उहे हमरे ऊपरा टूट समधी। अबे बतावा, बियाह ठाने रहे बेटवा के, आपन पतोह बनौबे रहे है। अरे समधी, एक्कै हमरे बिटिवा रही समधी। हमहू जानत हई समधी, बहुत बड़ा पहाड़ टूट बा, बहुत बड़ा। एक्कै बिटिया रही, उहो चल बसी। लेकिन समधी, अब रोए पइब्या? अब रोए धोए कुछ न होए, जाना। चला चुप मारा और चला 10 दिन 20 दिन हमरे घरे रहा। ए कुछ तहार मनयान होई जाए ते आपन मना कहे आया। अरे ठीक बा समधी, आज हमरे यही दिन पे जाना तुहिन कामे आवत हया। चला समधी, 10 दिन तोहरे घरे रहब, तंची हमरो मन आन होई जाए। हाँ चला, उहे तो कहत हई। अब गम उम छोड़ा, जाने, जवन होई के रहत है उ होत है।